अरे हमार चिरई, कहाँ बाट्यू? कहाँ बाट्यू तू हमार रानी? हम तो ई कोनियवा वाले घर में आए बाटन, मोटकी छिप के तोहसे बतियाइत बाटे, देखाए नाई परत बाटू। हम जाइत बा वह टोलवा, वह टोलवा, और देखित बा तू कहूँ देखाबे नाई करत हू। आज हमरे बर्दाश्त नाई भई कि हमार चिरई कहाँ बाटिन, तिनका हाल चाल ले ली। हाँ, मोबाइलिया कैसो पाएन है। हाँ, उ मोटकी जोन हमार मोबाइलिया छोड़ के धइले है जब से पकड़ानेन है। का करी, बड़ी हमरे पास बड़ी समस्या बाटे। रानी, अरे देखाई दो अपन चेहरवा, कैसो चेहरवा अपन देखाई देतू। हाँ, बहुत मोह लाग बा तोहार। अरे राम हो राम, दहिजरा क पूत नहीं के। काव बतियात बाई, आज एका एतना लतमन लात मारेन कि ना एकर नानी याद गई तो हमरहू नाम मोटका नाई। हाँ, ऐसे हम सब सहजे मोटका नाई कहत। चलत है दहिजरा पूत के बताई। अरे राम रे राम, ई तो मोटकी आई गए, मोटकी आई गए, पकड़ाई गए। अब का करी? फोन वोन रखा हो, काटा हो, काटा चिरई। अरे राम रे राम, ई का होई गए? हमार सीनवा पिरात बा, लागत बा हमरे हार्ट अटैक आई गए। अरे दादा रे दादा, अरे मैया रे मैया, अरे दादा, मर गएन, मर गएन, कांगा होई गए, कांगा होई गए। अरे राम हो, अरे राम, हमरे झिनकू के पापा का होई गए, का होई गए? किरण रे, भाग रे, भाग रे, का होई गए? अरे हमारे झिनकुआ के पापा, का होई गए तुम्हें हो, का होई गए? हम तो जीते जी मर गए। अबहिन तू ठीक है ठाक बतियात रहा झिनकुआ के पापा, तुम्हें का होई गए? अरे भाई बहन, ऐसे नखड़ा बनाए रहो, ऐसे नखड़ा बनाए रहो जब तक मोटकी के गुस्सा ना पिघल जाए, नहीं तो आज हमें बहुत दाब दी। हाँ, लतियइबो करी, आज हम पकड़ान हैं, चिरैया से बतियावे करती, चिरैया से बतियावे करती, आज हम पकड़ाई गए हैं। हाँ, आज ऐसे बनाए रहो, ड्रामा किए रहो भैया, नहीं तो आज बहुत दाबी जा, बेलने बेलना मार खाम। हाँ। अरे हमार झिनकुआ के पापा, तू एक दाई ताक द्या, तहार हजार गलती माफ, तू भले बतियावा, तू भले हम मारा गरियावा, लेकिन झिनकुआ के पापा तू ताक द्या, खड़ा होई जा उठ के। अरे भगवान, तू हमरे सथवा काव कई दिहा, अबहीं तो ठीक के ठाक रहिन हमरे झिनकुआ के पापा। अरे झिनकुआ के पापा, अब हम्मे खेतवा में किया लई जाई? आ झिनकुआ के पापा, आ, हा, हा। अरे हमारे झिनकुआ के पापा, तू ताक जा, बनारस के पनवा के खियाई, खेतवा में गुदुरिया के बोई हो झिनकुआ के पापा। तू खदिया लई जात रहे, हम खदिया बोवत रहने झिनकुआ के पापा। अमवा तू चोरावत रहे, हम लखते रहन दखिनहिया के पड़वा पर से। अब के अमवा चोराई ये झिनकुआ के पापा? तू ताक द्या ये झिनकुआ के पापा, तहार चाहे जौन, तू चाहे जौन करबा, हम नाई तुहे कुछ कहब। चाहे तू चंपावा के लइके अब खुड़िया के खेतवा में जाबा तो नाई तुहे हम डांटब। तू एक दाई खड़ा होई जा ये झिनकुआ के पापा। अरे हमरे भाई बहन, का कहत हो, मौका बहुत बढ़िया मिला है। कुल का आ है, छूट आ है, छूट, चाहे जौन करब हम। हाँ, एक ठो पे कई ठो छूट आई गए। हाँ, फ्री में। अब बोल दी का चाहते हैं, हाँ, बोल दी, अखिया खोल दी, ला अच्छा अखिया खोल दी। ये मोटकी, काहे रोत है? हम तो ठीक ठाक हैं। हाँ, का होई गरा हम्मे? अरे दहिजरा पूत, हम रोवत रहन का? हाँ? तू है जमा माई लाई जाए, हम रोवत रहन का? तहार माई तुहे किताब दे के पढ़ाई, हम कोदो दे के हम पढ़े का? हम नहीं जानी। अरे तू हरामी है तो हम हरामिन। एक बात जान लिहा, नोट कर लिहा। तू अच्छा खासा बतियात रहे दहिजरा पूत, हम देखते तोरे हार्ट अटैक आई गे। तहार हार्ट अटैक तोरे चिरैया के खोते में जाई। अब्बे हम तुहे ऐसन लात देब कि तोहार चिरैया ना उड़ जाई। अब्बे दहिजरू पूत बतावत ही हम। ले दहिजरू पूत ले, खा लात ते सही हो जाबे। हाँ, हमरे मुक्कवा से तोर हार्ट अटैक सही हो जाई रे। ओ बगाड़े, हमरे मुक्कवा से। अरे दादा रे दादा, अरे भाई बहन, मेहरारू से होशियारी बहुत महंगा पड़ गए, बहुत महंगा पड़ गए, बहुत दर्द करत है, बहुत पीड़ा बा, बहुत पीड़ा बा, बहुत दर्द करत है, बहु मारिस दादा मोटकी, बहुत पीड़ा है। हाँ भैया, ऐसा तोरे लोग ना करा भैया, नहीं तो दादा हम कैसो बर्दाश्त किए, तोरे लोगन के बहुत पीड़ा हुई भैया।